मलकिन, अरे हे मलकिन। का हो मालिक, आइ गया हो? हाँ मलकिन, आवत रहन तो रहिया में बाजार परा, तो हम कहन लाओ तनिका कुछ केला वेला लिहा चली। यह लियो, तुहे ताई केला लायन है, अपनो खाइ लिहो, लड़कवन का दइ दिहो, उन्हों सबका दइ दिहो। क्या उन्हों सब आए? केका दइ दिया बाय? अरे भाईवन के लड़कवन कइहाँ, और ओका छोटकी कइहाँ। ओ ढेर के लाइन है, जौन चली यही में बटनी बांट देई। ए मलकिन, जौन लायन ओही में बांट चोट के सब जने खाइ लियो। तो मलकिन मुँह ना फुलाओ, हाँ, हम ले आन है, मन कहे अपना खाइ लिहो, मन कहे बांट चोट के खाइ लिहो, जस तहर मन। ई बात सही कहा है, कहाँ से ठेका ले लिहन मालिक कि चली बटनी बाटी। तो मालिक एक बात तो है, तू चाहे जहाँ आवत जात हो, तो हुआँ से ही कुछ ना कुछ जरूर खाए पिए वाला लावत है हो। अरे मलकिन, तोका हम जानित नाई है कि अब हम तोहे ताई ना लइबे, तो और के लाई के दे? हाँ मलकिन, अब हम खेते जाइत है, जब हुआँ से लौट के अइबे, तब खाना वाना खाब। हाँ, हाँ, ठीक है, जाओ। वैसे बहनी, एक बात तो है, यह गते हमार मर्द बहुत नीक है, चाहे जहाँ ला जात है ना, लेकिन हुआँ से हमार कुछ ना कुछ जरूर लेके आत है खाए पिए वाला। आज वही केला लाए है, हमें केला बहुत नीको लागत है और बहुत दिन से हमार मनौ कहत रहा खाए का। हाँ, केला है बहनी, एक ठो अपने झिनकुआ के दइ दिया बाय, एक ठो अपने गुलाले के दइ दिया बाय, एक ठो अपने बिटिया के दइ दिया बाय, और एक ठो हम खाइ लेबै, एक ठो चिंकिया के बप्पा के दइ देबै। नहीं बहनी, चिंकिया के बप्पा तो एहला वहला जाता है, खात पियत है, हाँ, धइ दिया बाय, फिर बाद में यहाँ खाइ लेबै। जी, अरे हे जिज्जी, देखो, आई के पहुँच गई। का हुआ है? हे जिज्जी, बड़े जने कुछ लेके आए हैं खाए पिए वाला, तो तनका दे देते हमरे गदहरवन कइहाँ। का लेके आए हैं? यहाँ दू ठो केला लेके आए हैं, तो का यही में तोहरे गदहरन का दे दी, और का यही में अपने गदहरन का दे दी? ए बड़की जिज्जी, वही में से दे दो दू ठो हमहू कइहाँ, हमहू अपने गदहरन के बांट चोट के दे देब, खाए ले हैं। ए बड़की जिज्जी, दे दियो, हमरो लड़कवे नंगई हैं। तू का जानी कहाँ से तकते रहत हो, आइ के पहुँच जात हो, हाँ, नहीं तो। अरे, वहाँ छोटका कहाँ है? हेलो, लाई जाओ एक ठो। ए बड़की जिज्जी, तो कल्लुआ भरे खाए, अब बिटिया नंगाए तो एक ठो और दे दियो। अब नाई है, यही में यहाँ आधा आधा दे दियो दोनों जन का। अरे बड़की जिज्जी, हमार लड़कवे आधा आधा नाई लेते हैं, मनिहैं ना वह दोनों। कहाँ बाय बहनी अम्मा और कि दे दिया? लो, एक ठो और ले लियो। हे बड़की जिज्जी, जब सबका देते हो तो एक ठो हमरो हिस्सा दे दियो। ता तो और गदहरन के खाने जीभ ला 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 करा करत है। लो, एक ठो और ले लियो, है नहीं तो। ए बड़की जिज्जी, सब जने एक कन तो है ना, बड़े जने लेके आवत है तो हमरो हिस्सा तो हुआ तो है। अरे तो बड़े जने तोहरे लेके आते तो अपने मर्द से कह दीन करा करो, वो लेके आई जावा करे। जी रहते हिस्सा बटावे, अब खड़ी काहे है, जातू नहीं। बड़े जने हमें लेके आवत है और बड़की जिज्जी हमरे दिया नहीं चाहते हैं, अकेले कुल खावा चाहत हैं। डरनियो नहीं कहे, कुकुरियन खान सूंघते रहत हैं कि कहाँ काव महकत है, का जानी कहाँ काव आवा है। उल्टे आए के लब से पहुँची हैं, हाँ, नहीं तो दिमाग खराब कर दिए थे घूंघटा हो। और ठो लाए रहे, तीन ठो ये लेके चली गई, हाँ, अब चली हम वहाँ कोनो मेर के बात चोट के खाई तीन ठो हम। हकते रहत हैं कहाँ काव आवा है, हाँ, आए के लब से पहुँच जाते हैं। ये जने हमरे है, ई नाई कि कोनो सामान लेके आई तो लुकवाए के दियाई, सबके सामने लब से लाइके दे दे हैं। इनसे दलिद्दरी ने हमार जीव कसाए गवा है, झकते रहत लब से पहुँच जाते हैं। आज इनका हैया काटो हम बताई था, आज उन्हें शुद्ध हिंदी में हम समझाए देबे। हाँ? एक एक ठो दोनों जने खाए लिहो, और हाँ, ध्यान दीन करा करो। जब तहार बड़के बप्पा कुछ लेके आवा करे ना, तो जावा करो अपने बड़की अम्मा से मांग के खा लेन करा करो। तो अकेले कुल खाए के चटके के बैठ रही है, तो सबको कुछ देहे वहे ना। ठीक बा मम्मी। अब हाली से खाए लियो, और आइंदा से ध्यान रखो कल्लू भैया, आए? ठीक बा मम्मी, जैसे बड़के बप्पा झोला लेके आइए ना, तैसे हम पहुँच जाबे, हाँ, और झूलते ले लेबे। सोचन आपके खूब ढेर का ककरी बोए देबे और सीजन में खूब पैसा कमाए लेबे, हाँ, पुरहरे। लेकिन का कही, हाँ, ससुर कहिया जैसे सीजन चला तैसे ककरिया सस्ताई गए। एकर पीछे खर्च किया रहन, हमें तो लाथे उतना ना निखरे। का कही, 10 बीघा ककरी बोए दिहन और 5000 रुपया लगाए के सींच दिहन, वही लंग दई उबरस गए, कुल हमार ककरिया गड़बड़ाए गए, हाँ, नाही तो। सुनो हे मालिक। का हुआ मालकिन? ई बतावो। देखो मलकिन, अबहीं हम ककरी तूरित है और कुछ बताए बताए ना पैबा ना तू हमें बताओ। अब जब आइन गई हो तो चलो ककरी तुरवाओ। तुरते हो नहीं ककरी, भाई हिस्सा तो बटैबे करी है, हिस्सा बटावे तो तेजे रही है। तो का होइ गए मलकिन, आखिर जब है घर में यहाँ भाई हुए तो हिस्सा तो बटैबे करी है, वहाँ तुम्हें कौन दिक्कत है? मालिक, ई ककरी सकरी छोड़ो और हमार पहले बात सुनो। आज के बाद बाजारी से कुछ लेके आयो, चाहे फल फ्रूट, समोसा, जिलेबी, ठंडा संडा, चाहे जवन चीज, तो हमें आड़े लुकवाए के दिहो। हम यही सोचित है कि कौनो चीज बर बाजार से लेके आओ तो हम खाए, हमार लड़के खाए और तू खाओ। हाँ, चलो वहाँ बटनी ना बाटी। किंतु है पता नहीं का भय है कि उन्हन के सामने लाए के दिए तो हिस्सा बटावे टाइम। का करी मलकिन, उन्हन कहिया छोड़ दिया ई? ए उछिन्नी गाड़ू, उन्हन कहा तू पकड़े रहो, कहे छोड़ दिया बाऊ। हाँ? सोचित है कि कौनो सामान तू लेके आओ तो खाली हाँ, हमार लड़के और तू खाओ, हाँ? उन्हें सबका ना देई। वो है तो अपने मर्दा कहे घर में बैठाइन, कमाए धमाए नहीं पठाए पौतीन है, तो खाली हिस्सा बटावे भरे कहे हैं। ए मोरी मैया, हमें तो तहार बतिया नाई समझ में आवत है। सोझे सोझे बतौतिउ काहे नाई कि तू कहा काव चाहत हयू? कौनो सबका अलग करा चाहत हयू? काव कहा चाहत हयू, बतइबाऊ? हम ई कहा चाहते कि वो जाए देश परदेश कमाए, अपने मेहरारू लड़कियन कहिया लइके जाए, वहीं कमावे और खवावे। हाँ, नहीं तो, और जौन तू कमाओ, वो लइके आओ, हम खाई, हमार लड़के खाली खाए, बस। तू कमाबो और हम अपन घर दुआर खेती बाड़ी कुल देख लेबै, और वो जाए यहीं से, बस। कहाँ ओकरे जंगरवा बाय कि जाए के कमाए? हाँ, उनके जांगर नाई है, खाए खाए के भैंसा यस भय है, जांगर उनका जरि गवा है। देख मलकिनिया, यही में ना होइ पाए, जैसे कौनो खान बीतत है वैसे आगे बीते। चिन्नी गाड़ू नहीं का, अगर तू अपन भाई जो गइबो ना, उन्हें कमाए धमाए कहूँ ना पठइबो, तो हम यही फांसी लगाए के मरी जाब। अपने लड़कनों कुल के फांसी लगाए देबै। हाँ, तू यही भाई लइके रहो, अपनो मर जाब, अपने लड़कनों के यहाँ मार डारब, हाँ, नहीं तो। अरे मोरी माई, ई कुल तय काउ बकत हयू रे? हाँ, हाँ, हम एकदम सही कहित है। अपन तू रहो खूब फैला हरे। का बताई भैया, जब हमार मेहररुए ना रहे, हमार लड़कवे ना रहिहैं, तो हमहीं रह के का करब? चलिए अपने भाई बस कह दे कि अपन कमाए धमाए और देखे अपन परिवार। और नहीं तो का, जौन खेती बाड़ी हो का हम दोनों जने देखा जाए, उससे बजाय बहरे कमाए। चलो ठीक बाय मलकिन, चली भाई बस अपने कह दे, जाए कहूँ कमाए धमाए और हम सब अपन खेती बाड़ी देखब। हाँ, हाँ, जाओ कह दियो। और अगर ना जाए कमाए, तो तोहरे खोपड़ी फोरब उछिन्नी गाड़ू। हाँ? मलकिन, तू टेंशन ना लियो, हम पठाई के तब रहब। देखवा, दोनों जने आवत है, कह दे यही लागे। हम जाए तो डोल जाब हियाँ से, ना तो यह कहिए कि भौजैया हमार सिखाइस है। भैया, अरे हे भैया, अरे भैया, ई बताइ दो हमें कि बियड़वा कौने खेतवा में परे, हम जाई खेतवा गोड़ वोड़ डारी। तनका हमें पैसा दे देते हो, ले आइत बेरनिया, अभी आवे के डारी दिन जात। रे छोटका, तू बियरन वारन महिया ना बाझ, हमार कहा मान, तो अपन परिवार ले लिया और चला जाओ कहूँ देश परदेश में कमाओ और हम सब खेती बाड़ी देख लिया। नाही भैया, हाँ, यही दोनों जने मिलकर खेती बाड़ी देखा जाए और हम कहूँ देश परदेश ना जाब। ए छोटका, खेती बाड़ी हमरे ऊपर कुल छोड़ ना, कौन ऐस काम है खेते के जौन हम नाई जानित है। चलो ठीक है भैया, जब तू कहा तो हम परदेश चला जाइत है, लेकिन हम अकेले जाई ना। नहीं, नहीं, तै अकेल ना जा, तै अपन मेहरारू लड़का सबका लियाए लइके जा साथे अपने। चलो भैया, जब तू कहता है तो अपन मेहरारू लड़का सबका लियाए ले जाइत है। और अपन बढ़िया काम धाम देख के और कमायो अच्छे से, और टेम टेम से पेमेंट भेजा किहो हमरे लगे। ठीक बाय भैया, फिर जाइत है, हम पूरा परिवार चला जाब। चलो मलकिन, कपड़ा उपड़ा धइ लियो अपन और लड़कियन के, आज संझा ले निखर चला जाए। तो भैया बहुत बढ़िया भवा, हमार भाई अपन मेहरारू लड़का लेके चला जइहैं परदेस, और हम हमार मेहरारू रहबे अकेले, बढ़िया नीक नीक चीज लेके आइब और हम परिवार भर खाब। अरे बहुत बढ़िया फैसला लिहो, हम यहीं अड़वा खड़ी होकर सुनत रहन। अब तो खुश है मलकिन? अरे आज हम इतना खुश हन ना कि तुम्हें बताए नहीं सकित है। जब से हमार बियाह होइके तोहरे घरे आयन है ना, तब से इतना खुश कभो भवा नहीं के जितना आज हयन। वो तो अब जाते हैं देवर जी, अपन मेहरो लेके जाते और अपन लड़को लेके जाते। अब तो तू जौन बाजारी से लइबो चाट, चाउमीन, टिकिया, सब हम सबे खाबे अकेले, खूब मजा आए, एकदम मौजे मौज है। चलो ठीक बाय मलकिन, जौन में तू खुश है ना, यह जान जाओ वही में हमहू खुश हन। हाँ, अरे खुशी के ताई मलकिन तो हम कुआं में कूद जाई। हाँ? अच्छा हे मलकिन, एक टोकरी ककरी हम तूरे हैं, ओका लिहा चलो, और हम एक टोकरी तूर के और ले आइत है। का कही तू जौन मेर कहत हो, अब्बा एक डिब्बी पाउडर लगाए के हम आइत है। हाँ, चलो तू एक टोकरी हमरे ककरी लाद दियो, बस हमार कुल मेकअपवा धोए जाए मारे पसीना के। पाए मार के लेके आओ, हम चलित है। आउ कहिए, कहे मोटकी के तो नखड़वे नाई खतम होत है, हाँ? कहन ककरिया लिहा चल, लेकिन लइके गबे नाई किहिस। हाँ, लाओ, हमहीं लिहा चली। ए मलकिनिया, जाए ताई तो हामी भर लिहन, लेकिन अपने सबके तो भाड़ो किराया ताई पैसा नाई है, कैसे चला जाई? जाए ताई तो कही दिहिन, कम से कम भाड़ा किराया का तो पैसा दे देते। हाँ, वका तो चाहत रहा कि लाओ दे देई। ए मलकिनिया, दुनिया भर खेती बाड़ी में पैसा लागत है, ना रहा हुए कि दई देई, लेकिन अब कहाँ से जुगाड़ लगावा जाए भाड़ा किराया ताई? अरे मालिक, एक काम करो, ये हमरे गटैया में का हरवा बेच डारो, और जौन एकर पैसा कौड़ी मिले ना, वही के भाड़ा किराया लगा के चला चला जाए। सही कहत हो मलकिन, चलो बैग वैग धइ लियो और चलो, ये रही हम कोनो सोनारे यहाँ बेच बाच के पैसा ले लीन जाए। ए मलकिनिया, अब तो हम सब चल देवे कि है ना बैग वैग भर के, तो हम ही कहते कि चलो भैया भौजी का आशीर्वाद ले लीन जाए। हाँ, हाँ मालिक, अब जावा जाते हैं तो चलो आशीर्वाद तो ले लीन जाए, बड़ा बड़कवा है। अच्छा भैया भौजी, हम सब जाइत है, प्रणाम। खुश रहो देवर जी, जियो नीके रहो, खूब कमाओ, खूब रुपया भेजो। खुश रहो सब जने, जहाँ रहो तहाँ खूब कमाओ खाओ। नमस्ते बड़की जिज्जी, नमस्ते बड़े जने। खुश रहो बहनी, सदा सुहागिन रहो, भगवान तहार रही बात बनाए रहे, तहार दोनों जन के जोड़ा बनाए रहे। बहनी जहाँ रहो तहाँ उड़त रहो, फुर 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 फुर। हाँ? खुश रहो छोटका, मस्त रहो। अच्छा भैया चलित ना तो देर हो जाए, ऐस न हो कहूँ ट्रेनिया छूट जाए। हाँ, हाँ देवर जी, जाओ हाली से जाओ, ना तो ट्रेनिया तो छूटिन जाए। जाओ हो छोटका, जाओ। अरे चिंकी के बप्पा, अपने दोनों परानी चला गए, अब अपने गेदो गेदहरन का लेके चला गए। अब तो आपस में सबके घरा में है राम के राज होई गए। तो जौन मन कहे तौन बनाइब खाब, जौन मन कहे तौन मंगाइब, और जौन मन कहे तौन बढ़िया से पहिरब। मलकिन, तू खुश तो यह जान जाओ हमहू खुश। आज हमें इतना नीक लागत है चिंकी के बप्पा, इतना नीक लागत है और हम इतना खुश हैं ना कि तुम्हें बताए नहीं सकित। अच्छा, ई बताओ चिंकी के बप्पा, तुम्हें कैसे लागत है? अब हम का बताई मलकिन, बस यह जाने रहो कि जैसे तुहें लागत है वैसे हमहू के लागत है। अच्छा ठीक बा मलकिन, अब तुहें जौन करे के तौन करो, और हमहू जाइत है ककरी के खेते। का बताई बहिनी, उन्हन चला गए परदेस, यह जान जाओ आज हम बहुत खुश हैं। अब वही कोठरी में यहाँ बैठी रहे दिन भर और संझा जूनी उन्हें अपने भतारे का अगोरिहैं, इंतजार करिहैं। और वो भगवती का लूटू जब वही कंपनी में खड़ा खड़ा काम करिहैं, खटइहैं, तब पता चले। अरे बहिनी, इतना हम खुश हैं, इतना खुश हैं कि जियरा हमरे कुछ कुछ होत है। अरे बहिनी, देवरान हमार चली गए परदेस, अब हम खूब कूद कूद के टहल करब और खूब हुमुक के खाब और मोटाब बढ़िया। अरे बहिनी, अब तो देवरनिया हमार चलिन गए, अब बढ़िया फैंसी फैंसी साड़ी मंगाए के और खूब झार झार के पहिरब, अब खूब टोला पड़ोसिन कहिया जराई पहिर पहिर के। अरे मलकिन, केका जरावती हयू? अरे मालिक, आई गए हो? अरे हाँ मलकिन, जात हैं बजारे, तो कुछ लावे को तो बताए दियो, ले आइबै। अरे मालिक, जब जाते हैं तो हमें ताई 1 किलो काजू ले आयो, बादाम ले आयो, छुहारा ले आयो, और का कहते मुनक्का ले आयो। अरे मुनक्का बहुत फायदा करत है, रतिया में भिगे दे सबेरवा खाई तो जान जाओ कि सेहत ओसे बहुत बढ़िया रहत है। अच्छा ठीक बा, लिहा आइबा। और कुछ लावे खाए? अरे मालिक, जौन तहार मन हुआ वह ले आओ, और का भैया हिस्सा केहू का बांटे खाए, अब तो जौन लेबे वह हमार है। ए मालिक, काजू, बादाम, मुनक्का, छुहारा, मतलब हमार मतलब है कि जवन पाँचों सातों मेवा होता कुल ले आयो, और तनका सेव संतरा ले आयो, और फल फ्रूट, मतलब जौन जौन मन के तौन तौन ले आयो। और चलो ठीक बा मलकिन, जाइत है, अब कुल लेके आइबो। तो बहिनी खूब नीक नीक मंगाइब, तो यही घर में खाब मोटाब। तो बहिनी बहार भान है, चली दन से बर्तनवा मांज डारी और दन से जाई घसिया छोले लाई है, गोबर ओबर पाथे न है और कुछ नाई काम रह गवा अब। अरे बहिनी दन दन करी और खूब कूद कूद के खाई और मोटाई। मलकिन, अरे हे मलकिन। अरे मालिक, आई गया हो? अरे हाँ, हाँ, मलकिन आइ गन, जौन जौन कहे रहे हो ना, तौन तौन कुल लाए आयन है। हम ई कही त कजुआ बदमा लाए हो कि नाही? अरे मलकिन, जौन जौन तू कहे रहे हो ना, हम कुल लाए हैं। अरे मालिक, यही अचरवा में यहाँ कोछवा में अपने भर लिया बा, और भुजवा के खानी दीना भर हम फर्र फर्र मारा करब। एक ठू, दुई ठू थोड़ा ना, तो लहुले हम खाबे करब। अच्छा ठीक बा मलकिन, जाओ हाली से खाना वाना बनाओ और हम जाई तनका खेते घूम आई, ओकरे बाद में आई तो हाली से खाए के हम सोए जाई, बहुत जोर भूख लाग है। हे अम्मा, हे बहुत जोर से लेटरिन लाग है, हाली चलो नहीं तो पेंटो में हो जाए। अम्मा, अरे हे अम्मा, उठाओ अम्मा। हाय रे मोरी मैया रे मैया, तोहरा पेट झरे लाग रे। अरे हाँ अम्मा, तुसे कहे ना मैं ढेर के बादाम ना खाओ, ढेर के बादाम खवाए दियो, हमार पेट झरे लाग। अरे बप्पा रे बप्पा, सोचे ना खाए पी के तनका सेहत बनाए लिया। हो देखो सेहत ये कुल बिगड़ गए। अरे बप्पा हो, अरे मोरे माई हो, अरे बेटवा अपने बप्पा के बुला लियो, हम ना उठ पाइबे। अरे अम्मा, बप्पा गए खेते, अब यही हमारे पेंट में हो जाए। अरे दहिजरू पुतऊ, तुहू जीव के काल भयो, तब तो मारे हबस के ही तुहू खा बनाई बंद करत रहे हो, हाँ, मार गपा गप गपा गप खाए जात रहे हो। अरे बप्पा हो, बदमवा खाए हैं, पेटवा में कुचुर कुचुर करत है, कोचे डारत है, ऐठत है पेटवा दादा हो, रतिया भर दौरन है बहिनी, काव कही तुसे सबसे। अच्छा नहा देवरनिया खदिया दिया पर दिया, और खूब बढ़िया से मंगाई, बहुत अच्छे से खा, भूल दुलम्मा मचाए मचाए। हो देखो बहिनी, हमार तो एकदम से तबीयतिया खराब हो गई, बिगड़ गई। हे चिंकिया के बप्पा, कहाँ है हो? का भवा बड़की जिज्जी, काहे इतना चिल्लाती है यू? बहनी चमेली बहुत नीक किहियो। आज जौन तू आई गई है, हमरे भैया कहे तनका खेतवा में बैठा दे तू बहनी, उनके बहुत जोर से लेटरिन लाग है और हमार हिम्मत ना है कि हम उठ परी। ए, का भवा बड़की जिज्जी तू का? ए बहनी, हमार देवरा देवरनिया कलिया चला गए परदेस, सोचन कि खूब बढ़िया बढ़िया मंगवाई और खूब अच्छे के खाई। अरे बहनी, है जाने रहो कि एक झोरा तो हम चाट चाउमीन मंगवाए रहन, खूब ओका खाएन बहिनी। ओकरे बाद में यहाँ सबेरे भैंस लगाए रहन, दुई बाल्टी दूध दिहा रही, ओका खूब खौलाएन। एक भदियाला अपना पी लिहन बहिनी और एक भदियाला उठा के अपने लड़कवा के पियाए दिहन। सोचन कि एक के दिन हम जौने से मोटाए जाई दोनों जने। हाँ? ए मोरी मैया रे मैया, एक भदियाली दूध। बहिनी और सुनो, बहिनी हमरे चिंकिया के पप्पा चला गए बाजारे और हुआं से ही 2-4 किलो तक के काजू बादाम ले आए बहिनी, आधा किलो तो हम बादाम खाई गयन। तो यह सोचन बहिनी कि जौने से एक के दिन में मोटाए के कोल्हू होई जाई। तो बड़की जिज्जी तू तो मोटाए गई होई, वतना हनक के खायू है। चुपाई मत बहिनी, चटकीला जितना खाना रहा उतना निखर गवा। बहिनी यह जाने रहो रतिया भर डिब्बा ले ले दौड़न। यह मना कहा थे कि खेतवा में यहाँ बैठी रही डब्बा लेके। बहिनी यह जाने रहो पेटवा में कुछ बचा नहीं, जौन 2-4-6 महीना पहले खाए रहे उहो कुल निखर गए। अरे बड़की जिज्जी, तो तनिका लिमिट में यहाँ खाए के रहा, हैं? मार हब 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 कूद परिउ। ये हमार बहिनी, हम नाय जानते हमार इतना गति हुई जाए। जने उछिन्नी गाड़ू का आदमी कहाँ उड़ा है, नाय कि जाए दवाई वाई ले आवे। देखा होत है। सोचिन हा देवरनिया कहिया खदेर देई परदेस, और हम खूब फैलहारा महिया खाई। अरे बहिनी देखत हो, खूब जाब लाग गए बड़की जिज्जी का, हाँ? निखर गए कुल खवाई, हाँ, जौन अकेला मार चकेला खात रही। अरे बहिनी, ऐसे होत है, हपसी मनई का यह दशा होत है। हमार प्यारे दर्शक भैया बहिनी लोग, आज का ई कहानी यहीं समाप्त होत है। और आगे एकरे कहानी महिया और देखा चाहत होयो तो कमेंट महिया जरूर बतायो। हाँ, काहे से आगे कहानी और मजेदार हुए वाली है। हमार प्यारे दर्शक भैया बहिनी लोग, एक अगले भाग का इंतजार करो और हमरे वीडियो देखे के लिए आप सबका बहुत बहुत धन्यवाद।